अबे साले, जब ए भौजी, एक ठे तोहे बात बतावे आए हैं हम। का? दान थू, हे थून तू पतल ला पहिले। हाँ, पतल के बैठी रहा, नहीं ना, एकदम तोहार थली एकदम ऐठे ऐठे कइ के हिल जाए। ई तहा थई भौजी ने बताई। ऐठन बात है भौजी ने, दवन तू तब बिथवात है न तलबू। ऐठन बात। बतइबा कि चार ठे बहाना बतइबा? दान थू, टमाटर दाना थू। उ तो जनबे के टमाटर, टमाटर के ना जाने। टमाटर ऐठन कांद कले हौ ने कि तू थुनबू ने, त एकदम ओतले घले ओलहान लग दाबू और मलबू बहुत। टमाटर त टमाटर मतिन गोल के बड़बे किहा। तो उ काम का, कांड का? अरे भौजी बतावत है, तोहार तादल दीदी दवन है ने, ओ तहिया दई नहीं आई थी। के का हफ्ता भाव होए, का हफ्ता भाव होए? हाँ, तो उहई दात की ने, टमाटरा ने, उनथे नंबर लेहे लहा। ओतले बाद भौजी दांतू अपने दोनहली वाले मताना में दाई थी न, थुबाई तादल, तादल ताई थी न, तहा थे, तादल मेली दान, मैं तुम्हारे बिना नहीं रह पाऊंगा, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ और तुमसे शादी करना चाहता हूँ। ऐठा, ऐठा भौजी न, थुब बतियावत रहा, और हम अपने ताने थे थूने लेहे, आँखी थे देखे लेहे, थुब बतियावत रहा भौजी एकदम। अब हमार सुना, ओकर ना एक हफ्ता गए भा हा। हाँ। त तुरंतई जा, मतलब, वहीं परसुइया गए रहे। हाँ। तुरंतई हम सब पूरा परिवार, मतलब, जितना हम सब भाई बहिन रहे, माई बाऊ सब जने, कजलवा रही। हाँ। तुरंतई जाए के ओकर मंदिरे में बियाह करवाए दे। आय? बियाह करवाए दे, बियाह करवाए के टमाटरा थे? टमाटर से नाई, एक नंबर, एक नंबर के ओकर आदमी बा। तब बियाह करवाए दे, त उ यही समय अपने आदमी के संगे खुदहिन बा। भौजी, थमत गए। तोहार बहिनी थिनाल है, एकर मतलब, तैयो आदमी थे बतियावत ही। ओ, तमतला आवत पूछ लू, तब हमें बताऊ। एक नंबर बकचोदन है। का भे? एह, लगे आवा, लगे आवा पहले। जैसे कि ना बिछाए है कि आवे, जे भी आवे ते बैठे, समझा? के अच्छा, बैठे? अच्छा, ये बतावा, जवन तू मचनवा पे नी बतियावत रहा कजलवा से, त का बतियावत रहा ओसे? इनके कैसे पता हम कजलवा से बतियाई थे? का बा भौजी? तू है मतलब बतावा, उ का कहत रही, का नाय कहत रही, मतलब ठीक ठाक बा कि नाय ठीक ठाक बा, बियाह शादी करे के ना करे के, या करे के या नाय, त जौन मतलब बतियावत रहा उहे बतावा। त कैसे तोहे पता हम कजलवा बतियावत रहे? कैसे पता तोहे कजलवा बतियावत रहे? अरे उ जौन सुत बतियावत रहा सुने रहे हम ना, तबे अरे कहत त हम बतियावत है त कैसे तू सुन लू? का करे जा रहू तू वहाँ? अरे जोन्हरी खेतन तू जोन्हरी रखावत रहा, तो जोन्हरी मने का करे जात हा? तोरे यार जोन्हरी मने कजलवा चिंता लगी बाटे। कौन कजलवा बतियावत रही है? कौन कजलवा? कौन कजलवा? और कौन कजलवा? तू गजब शंका करत हऊ, उ कजलवा ना रही है। हैं? जो ऑर्केस्ट्रा में नाची, उ कजलवा रही है। अच्छा, उ ऑर्केस्ट्रा में ओकरे संगे नाचत ह उ? हाँ, उ कजलवा रही है। उ पूछत रही किस दिन कार्यक्रम है, कैसे क्या है, वो कुल बतियावत रहे ओसे हम। और तू कहाँ सुन लू के तोहरे कजलवा बतियावत रहे हम? वो हम ना सुन ले हैं। हाँ। वो तो तुरहवा आए रहे, उहे बतावत रहा। उ लागत ना तू कजलो, कजलो कह बतियाए रहा होबा ना, तू सुने उने रहा हो, तू है आए कहत रहा, "भौजी तोहार बहिनी बतियावत हिन टमाटरा से।" अच्छा, बता, तोहरे काली के बहिनी नाम काजल हौ? नाही, तो दुनिया में बहुत जने नाम काजल हौ। तब? त तू हमरे घरे के लगे खया, हमरे बहिन नाम काजल हौ, जब तू बतियइबा त हम शक रहा था। अच्छा, बतावा, जब तोरे दुआरे आयो, तोरे बहिन आयो होंगे, त कबो हम लंढाई करे, कबो मजाक करे, कबो कुछ बोला रे कबो? अब कहिए से साधु संत हो क्या? नाहीं कहत रहा? अरे बड़ी माई, कितना बड़ा रहा? छी, छी, छी। बप्पा रे बप्पा, माछी रहा मच्छर, बहुत तू सही मारू है। ई बतावा, तब वैसे भी ना हमरे कजलो के बियाह होई गवा, उ ऐसे में अपने आदमी के संगे बा। कहिया बा है? हम मतलब गई ही ना, एक हफ्ता के गए भा रहा, तो परसुइया गई होकर ना हमने उठुआ मैंने मंदिर में बियाह करवाए दे हैं, मंदिर में बियाह करवाए दे, ऐसे में अपने घरे गई बा और एकदम मस्त नंबर एक के आदमी पाए बा, रहा अपने घरे बा। कहाँ बियाह बा? ये बियाह कौन जगह बा? उ अपने आप से लड़का देखे रही, हमने लड़का ना देखे रहे। चला, कौनो बात नाहीं बाटे, जब बियाह होई और करते। न तो का करता? कौनो बात नहीं, बियाह होई, अच्छी बात बा, बियाह होई उनकर। हाँ, ओकर बियाह अब आए, मतलब, एक आध हफ्ता, 10 दिन, 15 दिन, 20 दिन, एको महीना लग सकत है, आए तब आए। ये बताओ ना, तुम्हें के बताए से बियाहवा? हम बतियाते ओसे। कहत ना है, गजोधर बतावत रहा। तो कहे का तू हम सुने रहे हैं? हैं? कहे का तू हम सुने रहे? अरे तो गजोधर बतावत रहा, हम उहे कहत है कि गजोधर उ बहाना मार पूछत रहे। एक काम कर, तू जा तम, जा, हम अपन काम धंधा कर ले, हाँ, जा तम। जा। और हाँ। अपने काजल बताए दू कि हम आए रहे घरे, बताए दू। ये बाई चांस पूछे उछे बताए दू घरे आए रहे हम। हम जाते अपने घरे।